अरे दादा, लाओ अपने बप्पा के लगे फोन लगाई और कह दी, "बप्पा, हम जाइथे परदेस कमाए।" हेलो, पाए लगी बप्पा, और का हाल चाल है? बप्पा, हम ई कहित है कि अब तोहरे लोग बिहावा हमार तय करीन दिहो, तो बप्पा, अब हम जाइथे परदेस कमाए। हाँ, अब जौलिक नहीं, परदेस मा का करबे? अरे काहे बप्पा, काम ना करबे? अच्छा, घर के काम नहीं कइ पाइथे, हम परदेस मा का कमाब? अरे नाही बप्पा, काहे न करबे? हम परदेसो में चार पैसवा जब मिली तो कमा न करबे? नहीं बप्पा, हमार बतिया सुनो, अब तोहरे लोग हमार बियाह तय कइ दिहो है। अब जहुलिक 4-6 महीना बाद हमार बियाह होई, तहुलिक चला जाई, 2-3 महीना जो परदेसो में रहबई, तो नहीं ज्यादा तो थोड़ बहुत तो कुछ कमाई लेबे। हाँ, अब देख, नहीं, नहीं, काहे हम घर क कमवा नहीं करी थे निकम्मा हन? हम परदेसो में करब बप्पा, हम ईंटा पाथर ढोए लेब, गोबर माटी बहाए लेब, जवन काम होई तवन हम कइ लेब परदेसो में। कोई देखे जाई कि का करत हैं फलाने के लड़कवा, हम चाहे जौन काम करब, हम चाहे हुआँ नलिवे गटरवे साफ करब बप्पा, जवन काम मिली तवन हम कइ लेब, लेकिन हम परदेस मा जाब और चार पैसा कमाब, काहे से कि 4 महीना बाद हमार बियाह है, तब आखिर जो हमरे जेबिया में पैसवा ना रही, तो हम अपने मेहररुआ का देबे का, हाँ? एहे, रहा नहीं जाता। नहीं, अबहीं से नाहीं मारा जाइथे बप्पा, लेकिन कुल मिला के पैसवा देखो, तोहरे सबके ऊपर अकेले जिम्मेदारी केतना हम करब? मान लो, खाब खर्चा तोहरे लोग चलाइ देबो, तो और जो रुपया पैसा काम लागब, कहाँ तक हमार मेहरारू जब आई जाई, 4 महीना बाद बियाह होइ जाई हमार, तो केतना पैसा तोहरे लोग देबो अकेले? चार पैसा हमरे जेबिया में रही, भाई, कब तक वो तुही लोग से मांगी, हैं? नाही बप्पा, हम ओका, देखो, हम अपने मेहरारू मूड़े पे ना चढ़इबे भैंसे। नहीं बप्पा, वो हमार मेहरुआ कहिस है, फोन किहिस है, जौने सदिया हमार करे कहत हो, वो कहिस कि तू परदेस चला जाओ, चार पैसा जहुलिक बिहावा नहीं होते, तहुलिक 4-6 महीना बाद बियाह है, तो 4 महीना जाओ कमाए लाओ। अब ओकरे बाद बप्पा वो कहते कि ओका एक ठो स्क्रीन टच वाला मोबाइल चाही बतवाए खरती। नाही बप्पा, हाँ? हमें बाली डरबो तू? नाही बप्पा, सुनो, स्क्रीन टच वाला मोबाइल उ कहती, और कहत है कि जब फोनवा हमें दे देबो, तो बस बतवाने कौनो नहीं होते, वीडियो कॉल बतवावा चाहते, वो जोने मुँहा देखाते ओका देख के। एहे, रहा नहीं जाता। नाही बप्पा, नाही। है ना? हाँ? तू नहीं जानत हो, अम्मा से पूछी। नाही तो अब अम्मा से का कही बप्पा, अब देखो घरा के गार्जियन तू हो, मालिक मीरा तू हो बप्पा, तो तुहसे बताए दीत है। अब हम जाइत है, चाहे दिल्ली, बम्बई, लखनऊ, कानपुर, लुधियाना, पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड, जहाँ मिली चार पैसा लागी, तहाँ हम कमाए लेब बप्पा। और कमाए के बाद में फिर तो घरा भागी ना होखे, हैं? नाही बप्पा। अच्छा, तुमका उम्मीद नाही है कि हम कमाए ले जाब? क्यों रे? नाही बप्पा, अब तू ही एमेर कहबो तब कैसे समय हौसला मिली, हैं? चार पैसा कमाब तो तुहूँ सबका कुछ सर सामान लावा, चाहे कपड़ा लत्ता, खाए पिए वाला, अम्मऊ खरती कुछ ले आइब, कुछ जौने सदिया हमार करे कहत, उहो कहती कि फोन ऊन का चाही, हैं, तो उहो तो खर्चा लागी, सबका तो कमाब ना, तब कहाँ देबे बप्पा? अच्छा, अच्छा, हम अपना अकेले कमाए खाए ली, वह बहुत है बप्पा। बप्पा, तू यह मेर काहे कहत हो, हैं? तू तो हमें जानते हो। अच्छा, जानत हो, यही लिए कहत हो, हैं? नाही बप्पा, हमार बतिया सुनो बप्पा। कब्बो कब्बो जेकरे ऊपर भरोसा नाही होते, तेहू बड़ा बड़ा काम कइ जात हैं, और कब्बो कब्बो जेकरे ऊपर भरोसा करा जात है ना, तेहू धोखा दे जात है। हाँ, तो कमाए लागा, मारे के पैसा, मारे के पैसा, बोरा भर भर के रुपया हम गांजी दे बप्पा लाइके घरे हियाँ गाँव में हियाँ, हाँ। पर तू हमें जाए दियो। अच्छा, जाए दियो बप्पा, नहीं हमें गोंडा से गाड़ी पकड़े के देर हो जाई, हाँ? हाँ, ठीक है, आई जाबे 3-4 महीना भर में, जब लिख हमार सदिया है तब तक, हाँ? ठीक है बप्पा, अच्छा रखी थे, हाँ, जाइत है। हाँ, जब कहूँ ना मिली दाना, तो भाग जाब लुधियाना। ठीक है बप्पा, रखित है। नहीं निकम्मा हम नहीं हन, काम करब, मेहनत करब बप्पा, चार पैसा कमाब। अच्छा पाए लगी बप्पा।